एक साइड में। कौनी साइड में? अरे उधर साइड में बैठो ना। बड़ी चढ़ाई है। तुम दोनों को एक ही नौकरी करना है। एक का? दोनों को। दोनों को। अरे, एक हटाइए मुझे, मुझे हमने। अब है, कहो कि बोले के नहीं ना, तो हम चुप बैठे हैं। हाँ, तो बोल मत, चुपचाप सुन। हाँ, मैडम। दोनों को हाथ में कटोरी लेके भीख मांगना है। मैडम। और जो भीख मांग के लाओगे ना, उसमें से आधा तुमको दे दिया जाएगा। आधा? अरे हाँ, रोज की तुम्हारी 1000-2000 कमाई हो जाएगी। अच्छा। अरे, इतनी देर से घूमत घूमत गाड़ी के हवा कट गई, नौकरी में ससुरी कई 1 रुपया नहीं मिली अबे। दाना मिला है। दाना का कीजे भाई, ससुरी मैडमिया लई ले हुआ। मांगा जाए, चला। अरे भैया, दई देता कहू हो। अल्लाह के नाम पर कोई दान पुण्य करे। अरे नारी के करनवा भरथरी बाने, अरे नारी के करनवा भरथरी बाने, गइली जोगिया अरे बान। हाँ, गइली जोगिया हो राम। इतनी देर घूमत पौली एकही रुपैया। हसिया दुअरवा घूमी लाई के गाठे। अरे गाँव गाँव घूमत रहली, गाँव गाँव घूमत रहली, लेहे ई कटोरवा नाही मिलत आड़े हो, नाही मिलत। का नहीं मिलत बा? ससुरी गटई बैठ गए, लेकिन 1 रुपया के देवैया केहू नहीं मिलत है। भैया, हम तो चाउर पाए हैं। अरे, तू हमका देखत नहीं ना, इतना कपड़ा दे दे हैं यहाँ कि हम कपड़े लेहे मांगे घूमी तो है, चाउर चाउर है। ना। चला आओ, आओ चला। असल सेल्फी ही अच्छी नहीं आ रही है यहाँ पे एक भी। ये तो भिखारी कहाँ से दिख रहे हैं इसमें? तुमको क्या है यहाँ पर? अल्लाह के नाम, अल्लाह के अल्लाह के नाम पे दे दो। कुछ दे दो, कुछ दान करो, सुबेरे से पुण्य करो। नौवे महीने तोहरे, लड़का। नौवे महीने लड़का होए। पप्पा, पप्पा हमका कहा है, अम्मा तुमका कहा है, खिलाई, बाबू आए, बाबू आए। क्या हो? का करे, काम का खाली दे दे, हम लेके चला जाएगा। अरे कौन हो बे? पता है कुछ? चावल लोगी क्या? मुझे कुछ दे दो, मैं आपको चावल दूंगा। हम कपड़ा ले जाई। अरे तेरे चावल तेरी ढोल में घुसा देंगे। मैं कपड़ा बिछा दी। इनको नौकरी पे क्या रख लिया हूँ? पकड़ा है का? आओ बैठ के बतलावा जाए कि मैडम। मांगे कोई सारे दिन परा है पूरा। पूछायो मैडम। को मेरे कपड़ा ले यही। हाँ। आओ, आओ, बैठो। बैठो, मैडम। ए, मैडम। तुमको नौकरी से निकलवा दूंगी मैं। मैडम। ये नौकरी से निकलवा दी। नौकरी से हटवा दे। मैडम, ये तू का खुदे ना नौकरी दिए तो तू का निकलवा देबू हमका नौकरी से? अरे, तुमको मैं इतना चप्पल मारूंगी ना कि तुम्हारे होश सही हो जाएंगे। ए, मैडम, हमका? तू मैडम यही? ए काका, हाँ? ए जियत जानी पहचानी लागत है। अरे। पहचानी नहीं। जाना ऑफिस में बताती हूँ तुमको मैं। क्या बताइया? जौन बता तू अब बता लिया, बतला ली। क्या बतियाएगा तू बुड्ढे? अरे होश में हो जा। आना ऑफिस में तो, आना। अरे, ये तो बड़े हरामखोर हैं, साले दोनों। इनको मैं नौकरी से निकाल के ही रहूंगी। चौसहा दूध रहन मेहरी बाके, लड़का पेटवा मा भैया, तनी के दूधवा। अरे बदतमीज है, यहाँ से भागना पड़ेगा। अरे, साले अभी मुझे पकड़ लेंगे। सुना? काका। ओ भैया। अरे हेने आवा हो। का? मैडमिया आए जहाँ ड्यूटी करे करे मांगे करे हेन। अरे भैया, अरे भैया। भैया निकरा हियाँ से, नहीं तो नौकरियो जाए हाथे से। आने दो इनको, आने दो, इनको नौकरी से निकाल दूंगी मैं। उनको इनको छेड़ते हैं रास्ते में, देखते हैं तो। होने दो इनको। तू जा अंदर पहले, हम तू जा। हम ना, तुहिन तो मार मैडमिया का हुआँ, दूध मांगत रहे, हम ना जा, तू जा। हाँ, हाँ, तुहिन तो कहा है। अरे हम लेकिन बाद में बताइन तब तो नहीं माने आ जाऊँ ना। हम तब तो मान गई। लेकिन हम ना जाब, तू जा। हमार भौं बनाई दे। हमार का ना बनाई का? बुढ़ापी में दांत तूर दे। अरे हमरे गलिया तक का बरवा इसलिए तू जा, हम ना जाब। हमरे काने के कुंडल खींच ले। अच्छा हे, झांका देखा बैठी है कि नहीं ना? हे, हमार जी धुक धुक, धुक धुक, धुक धुक। तू जा भैया। देखे नहीं मारी चढ़ाला बियाह मरवाए कैसे। बैठी है यार। अब तो हमार जीव। मैंने हुआ डायलॉग। हाय राम रे। एक नौकरी तू नौकरी छोड़वा। हमका काम है, नहीं हुआ पे। जा भाई आगे, हम ना जा। हम बुढ़ापा। अच्छा, एक काम करा, तू हमका पकड़े रहा, हम तुका पकड़े रही। हमका थामे। हम हो, तुका थाम हो। हम आज धोखा था। मैडम जी। हाँ, अंदर। अरे मैडम। जल्दी आओ। आ गए। बहुत माल लेके आए मांग के हम। मैडम, चावल पाए हन, पिसान पाए हन, आटा पाए हन, कपड़ा खूब पाए, ये देखा। मुझे पता है जितना माल लेके आए हो, चुपचाप बैठो यहाँ पे। उतार। हम हूँ मैडम। तू भी उतार। जल्दी, जल्दी, जल्दी। देखे नहीं, चाउर डाल जाए। सब मांग के लाइन तोरे। जल्दी कपड़ा उतार। यहू को उतार दी मैडम जी। सब उतारो, सब उतारो। ये लुंगी पुंगी सब उतारो। यहू का। सब उतारो। मैडम। हाँ। और? ए, यहू उतार दी। चड्ढा उतार। मैडम, यहू का। यहू उतार दी। उसको मत उतार, जा। ऐसे। और इधर से। इधर। हाँ। ए, मैडम जी, का बात कर दिया? ट्रेनिंग है, ट्रेनिंग है। अरे, ट्रेनिंग तुम्हारी कब है? हम इतना ट्रेनिंग है, हम नौकरी ना करते हैं, हम ऐसे नहीं करते। शांत हो। ट्रेनिंग नहीं चलती है तुम्हारे यहाँ पे, तभी सब कुछ होता है। इधर खड़े हो जाओ। हाँ, ऐसे, ऐसे। हाँ, तुम भी ऐसे खड़े हो, जैसे ये खड़ा है। ऐसे खड़े हो जाओ। अरे मैडम। ये उठे, खड़े हो। हाँ, पीछे हो गए। पूरे वजह से आज हमें मार खाई था। ये बताओ, रास्ते में कोई मिला था तुमको? हाँ मैडम। कौन मिला था? मैडम, मांगे गए रही नहीं। एक औरत मिली थी ना? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। अरे, अरे, मैडम, अरे, मैडम, मैं नौकरी करबे। अरे, मैडम, अरे, चुप कर। आय, दादा, ये हमार भड़ुआ टूट गई। अरे, मोरी मैडम, अरे, मोरी मैडम, अपना मारा। अरे, मैडम, अरे, मैडम। उठा लिया कब से, कब के मैडम से। 13, 15, नहीं, नहीं, गलत हो गया, गलत हो गया। एक, दो। ए, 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 पैसा ला। हमारा रुपया छोड़ लेगा, हमारा रुपया, अब हम तो बर्बाद हो गए, हम तो बर्बाद हो गए। हमारा मैडम मार दे हमका, हमका नंगा करा के चुते मारे सोटा हमें सा, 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 सा।